भजै व्रजैक मण्डलम् समस्त पाप खण्डनम् स्वभक्त चित्त रंजनम् सदैव नन्द नन्दनम् सुपिच्छ गुच्छ मस्तकम् सुनाद वेणु हस्तकम् अनंगरंग सागरम् नमामि कृष्ण नागरम् मनोज गर्व मोचनम् विशाल लोल लोचनम् विधूत गोप शोचनम् नमामि पद्म लोचनम् करारविंद बोधरम् स्मितावलोक सुंदरम् महेन्द्र मानदारणम् नमामि कृष्ण वारणम् कदम्ब सून कुंडलम् सुचारु गंड मंडलम् व्रजांगनैक वल्लभम् नमामि कृष्ण दुर्लभम् यशोदया समोदया सगोपया सनन्दया युतम् सुखैकदायकम् नमामि गोपनायकम् सदैव पाद पंकजम् मदीय मानसे निजम् दधानमुत्तमालकम् नमामि नन्द बालकम् समस्त दोष शोषणम् समस्त लोक पोषणम् समस्त गोपमानसम् नमामि नन्द लालसम् वो भरावतारकम् भवाब्धि कर्णधारकम् यशोमती किशोरकम् नमामि चित्तचोरकम् तदन्त कांत भंगिनम् सदा सदाल संगिनम् दिने दिने नवम् नवम् नमामि नन्द संभवम् गुणाकरम् सुखाकरम् कृपाकरम् कृपापरम् सुरद्विषन्निकन्दनम् नमामि गोपनन्दनम् नवीन गोपनागरम् नवीन केलिलम् पटम् नमामि मेघ सुंदरम् तडिप्रभाल सत्पटम् समस्त गोपनन्दनम् रदम्बुजैक मोदनम् नमामि कुंज मध्यगम् प्रसन्न भानु शोभनम् निकाम कामदायकम् गगन्त चारु सायकम् रसाल वेणु गायकम् नमामि कुंज नायकम् विदग्ध गोपिका मनो मनोज्ञ तल्पशायिनम् नमामि कुंज कानने प्रबुद्ध वह्नि पायिनम् यदा तदा यथा तथा तथैव कृष्ण सत्कथा मया सदैव गीयताम् तथा कृपा विधीयताम् प्रमाणिकाष्टकद्वयम् च पत्यधिक्यय पुमान् भवेत् स नन्द नन्दने भवे भवे सुभक्तिमान्।